एक्शन। ई तो बहुत नीक सीरियल लागत बा। मालकिन। का हुआ है? अब हम काम वाम न कइ पाउब। काहे? हमार बियाह होत बाटे। कब? कब का? बतावत त ही ना कि अब हमार बियाह होत बा, काम न कइ पाउब। कौने महीना में? वही मई में होत बाटे, 15 मई के। तब हम का करी ओम्मे? आप ई करा कि अब तोहरे हियाँ हम झाड़ू पोछा ना कइ पाउब, बस यही बतावे आए, सोचे बताई दी, जितना हमार पैसा बा सब क्लियर हुआ कइ के दइ दे। हम एक मेहरारू खरीदे ही 3000 में हमका मिलल। हम तो लागे तहर बियाह होइ गया, तोहरे लड़किया बच्चा, अबे तक राजू तू बुढ़ाना ही, अरे नहीं, नहीं, कहते अबे तक तू जवान ही लागत है रच रुच। हाँ तो जवान है ही, मिले ही ना, बचपन से जब से खोजे तो मिली नहीं। अब एक ही दूसरे गांव में मिली है तो ज्यादा महंगी नहीं मिली, हमको लगभग 3-4 हजार में पड़ी है मेहररुआ। तो बस बियाह कइ लेते, 16 साल का है, बहुत अच्छी है। हाँ तो कइ लिहा ना, अबे पैसा बा ना। है मगर तोहसे थोड़ा गोर है। अच्छा अपन काम करा। का हम कहा थे छोड़े ही आई, ते कहा थे, तू कहा तो काम करा। ई बताओ, हमार पूरा सैलरी जौन होत दई दे, हमहू जाई, अब हमहू शादी उदी कई के। का हुआ? देखा, अब ये मालकिन यही बरे काम करे के मन नहीं करत। अब हम कुछ बात कहते तो ओकर टीवी में घुसे के बा, नागिन देखे के बा। सीरियल देखत है, देखात नहीं तोरे आँखी? तो उ नागिन काहे देखत है? और कुछ देख लू, बस हमका दई देना, हमका सिर्फ 3000 दई दे, हमार बियाह होइ जाई और हम तोहरे नाम से अपने लड़का के नाम रखबई, कलूटी। तारा औकात बा? तो कलूटी तोहार पापा रख सकत ही, तो हम नहीं रख सकते? वो तो कहा दे, जितना औकात बा ना, जाए के चाय बनाए के लियाओ मैं पहले। चाय वही ना बनाओ, कहा थे हम छोड़े आए हैं ना। कैसन गर्मी से बात करत? काहे ना गर्मी? हमारे तो इतने साल से बियाह नहीं होत बा, बियाह होत बाटे तो 3000 रुपया मांगत है तो दे नहीं सकतू 3000? अरे भैया रोवा मत, जा एक गिलास पानी लियावा, जा, चाय नहीं लियावा। हमका पहले 3000 रुपया दे, तब हम जाओ। 3000। आज तार हिसाब ही कह देब, जान लिए। 3000, 3000। वो कहता तार हिसाब कह देब, चला जा एकदम से तू। अरे बियाह हम एकदम ऐसे जाबे, हमका 3000 रुपये दे दे, आज हमको करना, वो का होता ना, वो कौनो पे होता ना, उसे करे के रही हमका। अच्छा, कहते फिर अइबे ना दोबारा हमरे ही? नहीं ना, अब देखा का है, बियाह हो जाए तो लड़का वड़का संभाले के बाटे ना, मालकिन तू समझतू नहीं, देखा तोरे लड़का नहीं बा, वो तो बाबू साहेब में कौनो कमी होई, हमरा में कौनो कमी नहीं बा। दो दो तीन तीन लड़के एक साल में हो गई हमरे। कहा तही ना, तोहसे बढ़िया केहू काम नाहीं करत, तो सोचत रहे तू बियाहवा कई का अपने मेहरारू के लिया वही में लगाई दे ना। का कहा तो हम अपने मेहरारू के काम करवाऊ? हैं? अच्छा जा, जा भैया जा, कपार जिन का। 3000 दे दे। जा देते, जा। 3000। हाँ, तू यहाँ जा। अब दे दे। दे देना मैडम। कहा तही दे दे, जा तू। जा बिस्तर साफ कर, जा। का बिस्तर उस्तर ना साफ करबे? बहुत दिन होइ गए तोहार लोग के चद्दर, बिस्तर, तकिया, कपड़ा बहुत होइ गया। हाँ, ई ड्रामा ना करा मैडम, हमसे ना देखा जाई। ई सब ना करा। कहा तई। हाँ, जैसे पैसा मांगब तबीयत खराब होइ जात है तोहार। हाँ, अब हंस ले और पगलाई गए कि हमार दिमगवा एकदम डाउन होइ गए, अब हम पैसा ना दे पाउब। ई सब हम तोहार, हम ई जितना मालकिन होती ना मैडम उनका, हाँ, फिर से घुस जाऊँ इन। अरे कहा तई जा भैया, दे देब तोहे पैसे, जा तू हमरे सामने। कब? हट जाबे। दे देब, जा, जा भैया, जा, प्लीज जा तू, जा, जा। कब? अब भाई देखे जा, 10 मिनट बाद आवत है। 10 मिनट? हाँ, 10 मिनट बाद हाँ, आवत है। ठीक बा। जा इस समनवा से। काहे जाई? जा, जा नहीं तो मारम ना। जबक, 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 जबक। ए, तोसे एक बात होती है ना। नहीं, कुछ नहीं कर, जा, जा। ए, तोहरे क्यों ललकी सड़िया दई दे ना, हम अपने मेहरारू दे दे। अरे, जा, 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 कहा तही। नदी गाड़क बियाह का करत तो। No, no, no. ये देख लो। 1 रुपया ना दे। जाए, बियाह एक।